सुबह की राम राम दोस्तों। तो बिल्कुल सुबह है, अभी 5:30 बज रहे हैं और इधर पंछियों की लगातार आवाज़ आ रही है। कहीं तीतिर बोल रहा है, कहीं बटेर बोल रहा है। लगातार तीतिर की आवाज़ आप सुनेंगे। खूबसूरत कह सकते हैं जो सुबह, गाँव की बहुत ही खूबसूरत सुबह। सब बेकदर बा इन्हों। हाँ, हाँ। बेकदर बा, देख लो। हाँ, देखत है। जान में है, मरे पड़ी। अरे, रे, इतने दूर से भी आवा। उन्होंने की सुरक्षा हो सके, स्वास्थ्य ठीक रहा, खिया सका। खाली दूध, एक सूत्र कार्यक्रम बा, दूध निकाल के उनके कोनो फिकर नहीं बा। पंछी लोग खिलवाड़ कर रहे हैं। उनके धन ले बा केवल बटोरना। और मोर की आवाज़ अब आना शुरू हो गई है। क्या खूबसूरत सुबह है, शुद्ध वातावरण है, हल्की हल्की हवाइयाँ माहौल को और भी खूबसूरत बना रहे। हाँ, हाँ। और मोर की आवाज़ तो हर तरफ से आ रही है। तो मॉर्निंग वॉक पे हम लोग निकले हैं और यह खूबसूरत दृश्य मन को बहुत सुकून देता है। और हमारे यहाँ तीतर बहुत होते हैं, सुबह हो या शाम, इनकी आवाज़ सुनाई देती है। ऐसे में यह तिल की खेती। और सूर्य भगवान अभी नहीं निकले हैं, लालिमा छा रही है। इधर से ही सूर्य भगवान निकलते हैं। और तीतरों का कंपटीशन चल रहा है, एक तरफ कोई बोल के थकता है, दूसरी तरफ से आवाज़ आती है, फिर जवाब में उस तरफ से फिर शुरू हो जाता है, कटीलो, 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 कटीलो की आवाज़। तो भैया, अरे, तो हम सुबह की राम राम में गाँव की खूबसूरत तस्वीर दिखावत रहे। आज वो नवरात्रि के आज चौथा दिन आ, तो जगह जगह अंतु, बाबूगंज, किशुनगंज और गाँवन से लगातार देवी गीत के आवाज़ आवत है भैया रे। अरे, हियाँ जौन देखात है जंगल, हियाँ तो तीतर बहुत रहत हन, बहुत आवाज आवत है भैया रे। वाह, हियाँ बहुत तीतर रहत है। तो गाँव के खूबसूरत तस्वीर आप सबका दिखावत रहे हैं। मिला जाए फिर से अगली वीडियो में। बहुत बहुत धन्यवाद आप सबके। राम राम इन खूबसूरत तस्वीरों के साथ।